अरे यार भाई, बहुत दूर जाएगा यार, खाना पैक करा दे क्या? अरे भाई, देखो कितना लिखा है। हाँ, देख के बता रहे हैं। अब्दुल भाई के नाम से 50 रुपये जीता हुआ है। नहीं, नहीं, खाना निकल। अरे यार भाई। अरे भाई, मैं कह रहा हूँ ना, खाना नहीं है, निकल। 50 रुपये वाले कोनो वैल्यू नहीं ना का? आज के जमाने कोई 50 रुपये में 50 रुपये निकाला खाना नहीं है। अरे भैया, खाना पैक किया, रोटी वोटी सब छोड़। देखा यार भाई, कितना लिखा है आसिफ का? आसिफ, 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 आसिफ। इनका 1100 रुपये लिखा है। 1100 रुपये। इधर रखो यार। पकड़ो। और सुनो, 500 रुपये उनका वापस। अच्छा भाई। वापस मिले। हाँ, वापस। चलो। आइए, हम लोग चलिए। दूसरा भाई। हाँ, 500 वापस मिले। अब पूरा 1000 ले चाहता का? अरे यार भैया, खाना ना खाए ले यार, नसवा तक चबाए के। अब यही में तनी ले देते, घरा ले जाए। अरे कायदे से कचरी घरा पे। मास्टर भाई, देखो, अरशद नाम का है। अरशद भाई, अरशद, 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 अरशद। उनका तो नाम ही नहीं है। अरे नहीं है। अरे 50 वाले को देबे नहीं भाई यार। अरे रुका भैया। 50 वाले को देबे नहीं भाई। सुन ला बाबा, ये सुन ला भैया। तू सुन ला। निकलो, निकलो, निकलो। ये नाम में का रखा बा? 5.5 फीट के मनसेधू खड़ा बा, ओका देख। हाँ, भाई। ए, दे दे भाई। ए, भैया, ए, बाबा, दे दे। ए, निकलो, निकलो, निकलो। अरे। ए, भैया, ए, निकलो।